छोड़ी भौजी, हम मजबूरी में यहाँ रुकी हन, नैहरे में परी हन, नहीं तो हमार बस चला तो आज चली जाई भौजी, लेकिन बहुत मारत पीटत हमार भतरा, का जानी कही भी तो मिली गवा। हमार दुल्हा, हमार महतारी बाप देख दाख के करिन नहीं ठीक से बियाह शादी, दिन भर पिए भूज नशे में रहत है, यही खातिर हमार जाए के मन नहीं। महतरिया से का बताई, जबरियन कहती हैं जाओ जाओ, अत्ते दिन होइ गई, लेकिन का बताई, का बताई उनसे। अरे तो जौन जौन साफ साफ बात हुए महतरिया से बताई दियो, और ना बताई हो तो काल का तुमका हुआँ तो पठाई दिया है। मान लियो हियाँ सचो को तू नहीं बताऊ, तू मइके में तो तुमहिन का तो परेशानी आगे चली के होई। का कब तक छिपाई हो, इसलिए सच्चाई बताना जरूरी रहत है। बताई दियो, और जौन फैसला होई अपन जाए समझावे जाए, का पता मान जाए, पिए का नशा वशा थोड़ा कम कर दिए तो घर गिरस्ती चले। का करी भौजी, काम धंधा कौनो नहीं करत कि जाए टहल बूत करियावे। नरेगा म काम चल रहा, कही तो जाओ सब मनई पूरे गांव भरे कमात है, करी लिया जाए नरेगा म काम, हो नहीं करती। वही घर में पहुड़े रहत पिए भुच्च, पिए भुच्च, तो का करी, कहाँ तक आखिर हम सबर करी? हमका कहत भौजी तुम दतुली हो, तुम्हें दांत निकरी। अरे बियाहे के पहिले न देखे रहे हमार सकल सूरत दांत, तो हम का अब दतुली दतुली लगाए रहत, हमका प्रसंग नहीं न कहिए। छे, अब प्रसंग नहीं न। अबे तक का तो बड़ा मारी फोन, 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 फोन रोज आए आवे जाए बियाहे का पहिले, जैसे देखा वही भय। अब प्रसंग ही नहीं नु निका। देखे भैया बहिनी बाबू लोग, ई खातिन कहा जात कि आजकल लड़की लड़का जैसन देखा वही हुए, नंबर नंबरा न दिया का चाही मोबाइल का। नहीं लड़की लड़का बात करे लागत, प्रसंगी प्रसंग हाँ करबे, बाद में यहाँ वहाँ शादी टूटे लागत फिर। चलो, जहाँ तक का हुआ, समझ बूझ के बहिनी रहो, का करिहो फिर। आजकल शादी होइ जात कौनी तना दैया दुखन कहिया त महतारी बाप 4-5 लाख रुपया लगाए के कहूँ बेचारे कर्जा पानी काढ़ के त बियाह करी पावत है। अब वहू मइहाँ छोड़ी छुट्टा होइ जाए, बिटिया मइके में बैठी रहे त महतारी बाप का करेज निखर जात, करेज। वहै तो सोच के 2 साल ले परी रहन, खूब मारत पीटत रहा, कुछु नहीं, कब्बा नैहरे में, कब्बा कुछु नहीं बतावा। कहाँ तक का सही, कहाँ तक का सही भौजी? यही खातिर चली आन, अब की जाए का नाम नहीं लई था। मगर अम्मा सोचती काहे नहीं जाती, रोज पूछती का बात, कौनो लड़ाई दंगा भवा, का बात है? वही खातिर तुमका बुलवावा रहे कि का बताई, हमरे कुछ समझ में नहीं आवत, कौनो सूत सलाह दियो। बहिनी, यह तो बड़ा क्रिटिकल केस है। अब का कही इनका, हम का सलाह दई, हमरे कुछ समझ में नहीं आवत। अब मान लियो कही दई कि नाही ससुरे चली जाओ, तो वहाँ तो नहीं भले बहिनी, जब मनसवा बैलाना आधा, जब रोज मारत पीटत है, तो को जानी बूझ के भेज दिए बहिनी, बिटिया बहिनिन कहिहाँ। हम तो कही तो बहिनी सच्चाई बताई दिए अपनी अम्मा बप्पा कहिहाँ तो ज्यादा ठीक बहिनी है। कहाँ तक का उनका छिपइहैं, आज नहीं काल पता चलिन जा। सबसे बड़ी बात बहिनी, छिपावत चाहबो न करी। हाँ, महतारी बाप जानत होइहैं कि सुखी से रह रही हमार बिटिया, हमार बिटिया रिश्ता नाता अपन बचावे खातिर अत्ता कष्ट सहा करती बिटिया होरी। कहूँ का बात बहिनी, चाहे अपने गाँव, हमरे गाँव का, अपने पूरे यूपी के लई लियो, कहूँ का बात बहिनी, बिटिया जो बेही जाती बिचारी ससुरे मइहाँ, चाहे मारे, चाहे काटे, चाहे जौन नहीं बतौते अपन नैहरे मइहाँ, तब वही बहिनी बिटिया बहुत गलत करती, बतावे का चाही। अगर न बताइए महतारी बाप तो जनिहे कि हमार बिटिया सुख मा रहा, तुम तो हुआँ मारी धोई जातू है। आ दूसर बात यह बहिनी, मान लियो काल का कौनो तुम्हार मनसवा तुमहिन का अपजस लगाई दिए कि यह गलत है, ऐसा है, वैसा है, तब तो महतारी बाप तुमहिन का कहिहैं ना, यह कहिहैं कि हाँ, दमाद तो कबो गलत रहबे नहीं भाई, ई खातिन गलत होते कबो तो बतौबे करत हमार बिटिया। अब आजकल के बिटियन का यहाँ भैया बाबू बहिनी होरे बड़ी आदत यह एक खराब रहत कि बियाह होई जाई तो बड़ी बड़ाई करिहैं अपने दुल्हन का। हाँ, पहिले जनिहैं ना वह हालू रहत, पहिले भई सोनवा फिर भई पितरी फिर मने मन उतरी, वह कहावत। इनहू बच्ची जौन हमें बगल मइहाँ बहिनी बैठी हैं, इनहुन के नई नई शादी जब लाग खूब उड़ी उड़ी फिरी, खूब बात बतकही करिन, जान परत रहा इनके दुल्हा के बराबर अब कहू हइये नहीं इंडिया मइहाँ। हाँ बहिनी। हाँ? खूब बात बतकही करती रही, खूब उड़ती रही, ससुरे से उती रही, तो हमार तो मनैया, हमार तो सास ऐसे, हमार तो ससुर बढ़िया, हमार तो जेठानी बढ़िया, देवरानी बढ़िया, मनई हमार खूब अच्छा है, खूब कमात है। अतना ज्यादा बहिनी बड़ाई न करे के चाहिए। आजकल नई नई बिटियन के शादी होत, आ लौट के अइहैं जो ससुरिया से तो मइके अतनी बड़ाई करिहैं, झूठी ही फूरी हाँकी दे हैं। अतनी लंतरानी कहा, 100 बात मइहाँ 10 बात अगर सही हुए तो 10 बात नहीं हुई कहा, 200 बात सही बनाए के बताई दिए। हाँ, अतना ज्यादा ना हाँके के चाहिए। फिर वह बाद मइहाँ महतारी बाप से बतावे में शरम लागत कि हमार भतार यही बीत का है, वही बीत का है, नशेड़ा है, गंजेड़ा है, का है तो का है। काहे कि पहिले आगे आगे तो बड़ाई करे ही बैठी हैं, अतना ज्यादा बड़ाई करे कि ऐसा लागत रहा कि पूरे गांव में इनके बराबर का कौनो दुल्हा ही नहीं है, इतना अच्छा। अब वह नंबर की। अब जो सही मारत पीटत नशेड़ी गंजेड़ी निकरा, तब इनके कहे के हिम्मत नहीं पड़ते कहू से, अपने महतारी बाप भौजाई से कहू से, त हमका बोलाई नहीं। बाकी इनके महतारी बाप हैं, भौजाई भाई हैं, सब कहू इनके घर में, लेकिन इनके हिम्मत नहीं पड़त कहे के, काहे कि आगे आगे बहुत बड़ाई करे बैठी। काय बच्ची बताओ, बात सही कहित कि झूठी कहित? अरे नाही भौजी, सही तो आए कहा तू, हमहू अत्ती समय बैलाए गए न, जही के भतरे के आगे हमका कऊ जैसे देखाते नहीं रहा है जा बैठे, लेकिन आज नजर आवा कि जिंदगी बहुत लंबी रहत है। सब मनइन का चीन्हे पहचाने के चाहिए, इतना इतना ना उड़े का चाहिए। तब तुम्हार मन का है, तुम बताओ, जस कहियो जस हम समझाए देब काकी काका हुनका। हमार मन तो भौजी सही बताई दिल से कि हमार जाए का मन नहीं ना। अब जो ये भी तो कहा था कि हमका प्रसंग नहीं, तुम हम दूसर मेहरिया कर लेब, हमका हमार बियाह शादी का ना होई है, बहुत कमाई, खेती बाड़ी बहुत, तुमका कौनो जरूरत नहीं, तही खातिर अब हमार मन नहीं करत है जाए का। अब बहिनी ये बताओ, ई बात पहिया का इनका हियाँ रोके का चाही कि इनका ससुरे भ्याजे का चाही? हमरे हिसाब से तो बहिनी अब भ्याजे के चाही, काहे कि यह बात जौन बताए रही, यह नॉर्मल हुआ था, नॉर्मल। यह तो हर एक मनई अपनी मेहरिया से कह चुका हुआ था, चाहे जितना कहू जैका मोहाए और चाहे जितना प्यार करे। अगर बतिया सही कहेन तो आप लोग जरूर बतायो कमेंट करके। चाहे जितना मोहाए, कौनो न कौनो गुस्सा पहिया, लड़ाई दंगा पहिया, अपन भड़ास महिया, यह बात मनई अपन दुल्हा कहिन दिया था। यही खातिर बहिनी कही थी कि इनका एक बार चानस लिए के चाही, अब्बे जाए के चाही ससुरे। अगर ना माने, ज्यादा उटपटांग करे तो फिर फैसला वैसला करवावा जाए छोड़ी छुट्टा, नहीं तो इनका बहिनी हमरे समझ से तो जाए का चाही। अब हमारी मानो बात, अपने दुल्हा कहिया तुम हियाँ बुलाओ, काली बुलाओ, काली उनसे हम बात बतकही करबे। अगर उनका देखबे तिनको दिमाग, अगर समझदारी के बात करत, लई जाए के अपने मन से हाँ कहत, तब तब उनका पठवा जाई तुमका, और नहीं तो पठवा ना जाई। तुम टेंशन ना लियो, फिर तो फैसला होई के रही। अब तुम लगाओ फोन, अपने दुल्हा से बात करो और काल ही हियाँ बुलाई लियो, हियाँ हम पंचे सब जने मिल के बात करबे। काय बहिनी, हमरे समझ से तो हम बात ठीक ही कहे ना। हियाँ बुलावे अपने दुल्हा कहिया, आ अपन हियाँ हमहू पंचे सब जने मिल के, इनकी अम्मा होरी, बप्पा, भाई भौजाई हैं, सबका पूरा घर परिवार मिल के एक बार बात करा जाए। अगर वो ले जाए के हामी कायदे भरत, तब तो भेज दीन जाई, नहीं हामी कायदे भरे, तो कौनो बात ही नहीं ना। हाँ भौजी, अब गलती तो जौन भय भावे भय, अम्मा बप्पा बाद में यहाँ कैंसिल करवा रहे हैं शादी, कि हम न करबे, जान गए रहे दारू वारू पियत है लड़का, लेकिन हमहिन फोन पर बात वात करित रहे ना, आ दिल लगी वह वाली बात है, दिल लगा गधी से परी क्या चीज है, वह बात होई गए। आ दिल लगी लगी होई गए। अब हम कही दिना नाही, हम करबे तो वही से करबे, नहीं आपन जान दे दियाबे। अब वही मैया उनका करे के परी, अब हम पछताई तो भोगी थे, का करी? हाँ, तो तुम खुदे अपने पाँव पर कुल्हाड़ी मार ली हो, कऊ का करे? जब तुम्हारे अम्मा पापा कैंसिल कर दिहिन ना है रिश्ता, तो ये कहा का कौन जरूरत रहा कि नाही हम करबे, तो वही के साथे करबे, नहीं तो अपन जान दे दियाबे। वह हाल है कि दिल लगा गधा से परी क्या चीज है, वह हाल तुम्हारा रहा। अब आगे आगे कर लिया, पछतातू बैठ के नहीं, हम पंचे सोची रहन तुमसे ज्यादा अच्छा तो कहू मोहल्ला में बिटियन में है ये नहीं, सब सुखी मई है, सबसे ज्यादा तुम ही नहीं हो। अरे भौजी, कुल्हाड़ी नहीं, फरुहे मार ली ना, पूरा फरुहे अपने पैर में। हाँ?